हमका नीक लागे, ओ हमका नीक लागे चाट चाउमीनिया पिया, बरसेला जब पनिया पिया नाई, बरसेला जब पनिया पिया नाई। ओ हमें नीक लागे चाट चाउमीनिया पिया, बरसेला जब पनिया पिया नाई। चला बहिनी, हमहू हरियरी कतरी के डार देई, जाए भैंसिया हमार भुखानी होई। सबकी सब चली गई, हम पचहाए रहि गएन। अरे राम हो, मारी थाकी गएन। बिटिया रे, पानी लाया त एक गिलास। लाइत हवै अम्मा। हलो, पैसा दे के छोड़ा लाइन तुम्हार कंगन। ई हमार कंगन, हमारी अम्मा मरे से पहिले दई गए रहे हमका बियाहे मइहाँ। सोनार कइहाँ पूरे पैसा दई के लाए हो ना अबकी? पूरे पैसा दीना, हम कहि दीना रहा कि बेचेव ना, हमरे पास जब पैसा होइहैं त हम आपन चीज लइ जाबे आए। इतने महंगे कंगन हमार अम्मा मरे से पहिले दई गए रहे कि बिटिया लियो, जब जाए ससुरे त अपन लइ जायो। तब से हम ई संभार के रखी त उनके निशानी आए अम्मा के। अब का करी, हम तो गिरवी नहीं रखा चाहित, लेकिन मजबूरी न पड़ जात वैसी कौनो न कौनो दिक्कत ही। चलो इनका चोरा के धर लेई, नहीं तो बिटिया आई जाइबे पानी लेके, तो बहिन जौन है गुस्साई। बिटिया किंचा पसंद नहीं कि हम जौन है कि कौनो कर्जा पानी लई कौनो चीज बत्ता खातिर। ओके पूरा पढ़ाई पूरा होई गए, कोर्स पूरा होई गए, ऐसे बड़ी बात का हो सकत अपने दोनों जन के लिए? लियो बप्पा अम्मा, पानी पी लियो। हाँ, ला बिटिया। ये अम्मा, एक खुशखबरी बतावा चाहित। हमार रिजल्ट आइ गवा, हम एकदम पास होइ गए फर्स्ट डिवीजन से। अरे वाह बिटिया, यह तो बहुत अच्छी बात है। अब बिटिया जाओ रामलाल के दुकान से लड्डू लाया, बांट दिए टोला मोहल्ला में। ठीक है अम्मा। खैर, आपन बिटिया पढ़े में तेज है। हाँ, तो आखिर बिटिया कह के आए? हमारी है बिटिया, वो कह के आए? हाँ? अरे मुँह न बना, मजाक करी थे, तुम्हारी आए बिटिया। चलो हम तनी ओगा कर लई, तो तुम अपन काम धंधा कर लिया जाए। बहुत सोचित कि फिल्म होई जाई, अपन जौन है कि कैटरीना कैफ बन जाई, लेकिन का जानी भगवान एक्कौ इंच हमार शरीर कब्बो घटता ही नहीं ना। हाँ बहिनी, एक दो, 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 एक दो। अरे अब बस कर, अब मारी, अब तो कैटरीना कैफ ना बनी पाई है ई उम्र मा। अरे बिटिया का बाप देखे, 15 दिन मा ना अपन शरीर कम करके देखाएन तो का तब। हाँ, जैसे शादी करके लाए रहे, बियाह करके, वही तरह की रहन, वही तरह के होई के देखाऊ तो का एकदम कैटरीना कैफ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। ए अम्मा, ए बप्पा, लियो तुम पंचे लड्डू खाए लियो, फिर गांव भर में बांटी आई। ए बिटिया, तो खाए ले, बप्पा खवाए दे, टोला मोहल्ला में जेके जेके घर आए आटा बांटी दे, हम ना खाबे, हम डाइटिंग पा है ना। अरे अल्लाह, बिटिया, हमका खाए लई, हम जाई। अरे खाए ले अम्मा, हम पास भयन। ला अच्छा, जब इतना कहता है तो। अरे अम्मा, तो सब ही ने खाए गए, अब तो कहत रही डाइटिंग पा हन, हम ना खाबे, अब पूरे लड्डू खाई गए। अब का करी बिटिया, स्वादिष्ट लागे, तुम तो जनतू है, अब थोड़े बहुत में हमा पूर्ति नहीं होत है, खाए बैठी तो कम से कम 10-15 रोटी तो हमका लागत खाए में, तो लड्डू का चीज है। जा अच्छा ले आ जा, कौनो बात नहीं, दूसर ले आ जाए, जा, जा ले आ जा काका की दुकान से, ले लिए, जौन है एक टोकनी में यहाँ अपन जौन है गेहूं ले लियो, बदल के ले आ जा, जा। जा बप्पा, तोही ले, अब हम ना जाबे। चला, एक्सरसाइज कर ली ना, थोड़ा रिट कर ली, तब फिर काम धंधा शुरू करी। कोई है घर में? को आयो बहिनी, आ जाओ। हाँ बहिनी, राम राम। को आयो, पहचाना चिन्हा नहीं ना? अच्छा, पहले खटिया बैठा, पानी वानी पियाई, तब फिर हाल चाल पूछी, कहाँ से आई, कहाँ से नहीं। घाम में चली आऊ तो। बिटिया, ए फुलमतिया, पानी ले आ पिया कहिया, केहू मेहमान आए। बताओ बहिनी, कहाँ से आई है? ए बहिनी, हम तो आए तुम्हारी मौसिया सास के गाँव से। तुम्हारी मौसिया हियाँ भेजी नहीं है तुम्हारे घरे, तुम्हार लड़की जानो बियाह है कहिया, तो यहाँ जौन बगलिया हमार लड़िका बैठे एक साथे रिता खातिर नहीं आए हैं। देख लिया भाई, देख सुन लिया, बताइन कि जौन है कि अबकी 12वीं पास होइ गए तुम्हार बिटिया, तो हम कहन लाओ देखि आई, तय त्वारा करि आई, अगर भाई तुमका मन पसंद बैठे तो। हाय तो बहिनी बियाहे लाके मुदा। अब मुदा का बहिनी, पहले बिटिया दिखाई दिए, बाकी बातचीत बाद में होइ जाई, टेंशन काहे ले तू? को आए रे मोटकी? तुम्हारी मौसी भेजी नी, रिश्ता लगवाए अपनी बिटिया खातिर, यह लड़का है जौन बगलिया बैठा। अब वहाँ है कसक हाँ कर दीन जाए, पैसा ते एक कौड़ी जेब में नहीं ना। लिया बहिनी, अच्छा पानी पियो। यहाँ या हमार बिटिया जौन पानी लेके आई। हाँ, बिटिया के बारे में तो सब बताए नहीं, काम करता है तुम्हार बिटिया, पढ़ी लिखी संस्कारी है, वो का चाहिए? तुम्हार बिटिया के हमार लड़का पसंद है कि नहीं? बिटिया, तोहका लड़कवा पसंद है? अब हम का बता दई अम्मा बप्पा, जौन तुम्हारे पसंद हुए, हमका तो ठीक है। तो बहन जी, रिश्ता पक्का ही समझाओ। तो बहन जी, लेनी देनी मांग जांच का है? मांग जांच में यहाँ कुछ नहीं बहनी, बिटिया तुम्हार चाही। जौन तुम्हारे जुरे जुहाए तुम दिया, जौन हमारे जुरे जुहाए हम दई। बरतियन कहिया स्वागत अच्छे से कर दिया, और हमका ना चाही कुछ। चलो फिर ई बहन जी, अपन जौन है कि होई जाए समय, अपन दिन तारीख धरवाई लीन जाए। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। अरे कैसे हम तुम्हार कंगन गिरवी रखी दई? अबहिन तो बड़े मुश्किले हम छोड़ाए के लइके आए न, हैं? इतने मुश्किले में यहाँ ऑपरेशन जब करावा ग रहा है अम्मा का यहाँ, तब जौन है कि रखी दीन ना है गिरवी, इनके ऑपरेशन में पैसा लाग 2-3 लाख। बड़े मुश्किले में कमाए कमाए अब कर्जा भरेन, तब फिर इनका कहा तू गिरवी रखी दियो। आखिर बियाहे में यहाँ 3-4 लाख रुपया लागी, कहाँ से अइहैं? अपने पंचन के पास एको रुपया है बियाहे के लिए? तो हाँ कर दियो चट्टा से, इनका रखी दियो, कम से कम 2-3 लाख तो मिलिन जइहैं इमा। अपन फिर कमाए कमाए धीरे धीरे अपन बाद में छोड़ाए लीन जाई। हमार बात मानो। अब का बताई, हमका नीक तो नहीं लागत तुम्हार कंगन बार बार हमका इतना गिरवी रखे के परत है। क्यों, लई जाए के उन्हें सोनार भैया के यहाँ रखी दियो जाए, ज्यादा सोचा विचारो ना। कम से कम 2-3 लाख रुपया मिल जइहैं, आराम से अपनी बिटिया के धूमधाम से शादी कर लीन जाए, बाद में अपन कौन काम है धीरे धीरे अदा कर दीन जाए। चलो अच्छा ठीक है, तुम कहतू तो फिर रखी दिया भाई, लेकिन बिटिया के पता ना चले के चाही, नहीं बहन जान जाई तो बहन खोपड़ी खाए लई। अपने बिटिया के तो जनतुआ है, कर्जा बिल्कुल पसंद नहीं वही का। अम्मा, ओ अम्मा, कहाँ हो? अम्मा, ए अम्मा। का है बिटिया? अरे अम्मा, ई कंगन तो बड़े नीक लागत है अम्मा। हाँ बिटिया, तोहार नानी जब मरे के पहिले दई दिहिन ना ई कंगन, कहिन ना जब बियाह होई जाए तो अपने ससुरे का लई जाए, बहुत कीमती, बहुत महंगे कंगन है बिटिया हो। ये अम्मा, हम कही तो ना, हमका बियाह में कुछ चाहे ना दिहो, लेकिन ई कंगन जरूर दिहो। हाँ, अपन नानी के याद ही हम रखबे अपने लगे। ठीक है अम्मा, हमका बहुत अच्छे लागत डिजाइन, पुराने डिजाइन में बढ़िया। अच्छा ठीक है बिटिया, जब कहत हुआ है तो फिर दे दिया भाई, यही कंगनवा दे दिया। नहीं हम तो तुमका दूसर सामान बनवावे वाली रहे ना। अरे नहीं अम्मा, हमका यही कंगन ही चाहिए। चलो ठीक है बिटिया, फिर यही कंगन दे दिया भाई, तुमका पसंद है तो। ए अम्मा, हम जाई तो अपनी सहेली लगे मिले वैसे। अब का होई, अब बिटिया तो तुमसे यही कंगने मांग लीस अपने बियाहे में यहाँ। जाओ तुम इनका सोनार के लगे लइके चले जाओ, और इनका गिरवी रखिया, पैसा लइके आओ, ओके बाद बियाहे में यहाँ देखा जाई, कौनो न कौनो बहाना कर दिया भाई। ठीक है, लाओ। यही लिए मनई कहा था कि चीज बत्ता रखे के चाहिए, हारे खांगे काम आई जात है। हमारी अम्मा का दिन के निशानी, बार बार सोनार खिया गिरवी रखे के परत, जे बार कौनो काम आवत तो। चलो कौनो बात नहीं, मेहनत मजूरी करके छड़ौबे तो हइये। आज का पैसा होते तो काहे गिरवी रखे इनका पड़ते। लेकिन हमहू का अपने बिटिया खुशी दिया के सारे अरमान हमरे बिटिया लिहे हमा बैठी बियाहे में यहाँ कौनो चीज के कमी न रहे दिया भाई। 2-3 लाख में यहाँ तो अपन होइन जाई, थोड़ा थोड़ा अपन गिरस्ती वही का दे दिया भाई। बियाह होई जाई अपन मीडियम में यहाँ निपटी जाई। अब चाहे जितना से समधी समधिन मना करीन, लेकिन दिए तो परबे करी थोड़ा थोड़ा, बिना दिए थोड़े बिटिया विदा कई द्याब। चला चली देखी धंधा कई लई। तो बताओ भाई साहब, कतने रुपया होइ जइहें कम से कम ई कंगन के? अरे यार, काहे टेंशन लियात ह? 3 लाख रुपया दीना रहा जब पहिले गिरवी रखे रहा तो बहुत ज्यादा रेट बढ़ी गए, तो 3.5 लाख कर लियो। चलो ठीक, अच्छा, लेकिन एक बात बताई लाला जी, जब तक हम, चाहे साल बीती जाए, चाहे 2 साल बीती जाए, जब तक हम ई कंगन मंजूरी धतूरी करके, पैसा जमा करके छुड़ाए न लई, बेचे ना कहू का। अरे तुम बेफिकर रहो, जब पहिले गिरवी रखे रहा तो नहीं बेचन ना है, आए तो ऐसे कैसे बेच द्याबे? तुम बेफिकर रहो, लेकिन हाँ, 2 साल में भाई पैसा मिल जाए के चाहिए, नहीं फिर हम बेच द्याब। अरे नहीं लाला, 2 साल में पैसा हम दिए के एकदम पूरा कोशिश करबे। अब हमरे बिटिया के शादी परी गए तो फिर गिरवी रखब जरूरी रहा। चलो लाला, फिर चला दियो। ठीक भैया, राम राम। चलो, ये तो चला गवा, लेकिन ई कंगन 3.5 लाख रुपया दे दी ना पैसा, कम से कम 5-6 लाख के कंगन है। अगर हम दूसरी जगह बड़ी पार्टी के बेच दई तो डबल मुनाफा ना कमाई लई। अरे मोरी बिटिया रे। अरे मोरी अम्मा रे। हे बिटिया, ये जाओ, अच्छे से रहो, सास ससुर के सेवा करो, कबो शिकायत का मौका ना दियो। हाँ, ये इतने बड़े घरन में तुम्हारा बियाह होई रहा है। अरे मोरे बप्पा रे। हाँ बिटिया, जाओ, जौन खाना पीना बनावे चुनावे ना आवे, अपने सास से पूछ लियावा करो, पूछ पूछ बनाए लिहो, ठीक है? अत्या मेरे घरन में तुम्हार बियाह कर दीना बिटिया हो। अब हियाँ सब चीज निकी तरह खाए पिए के नहीं मिलत रहा, जौने हिसाबन से अपन ते रहित रहन। अब सास के घर में हर चीज हवे अपन जौन है, जौन चीज बता बनावे के सहूर ना हुए, पूछ पाछ के बनाए लिहो, शिकायत का मौका ना दिहा बिटिया। जा बिटिया, जाओ। अच्छा ठीक है भाई, विदा विदाई करावत जाओ। हे दामाद बाबू, हे दामाद बाबू, जौन हमारी बिटिया से गलती होइ जाए, छोटी मोटी भूल चूक का माफ कर दिहो। ठीक है ससुर जी, आप टेंशन ना लियो। जाओ बिटिया, जाओ, जाओ, विदाई का टेम होइगा। अरे मोरी अम्मा रे। आहाहाहा। अरे मोरी बिटिया। ये बिटिया जाओ, टेंशन ना लियो, हम आने पठउबा बप्पा का, ठीक है? ठीक है अम्मा, ठीक है बप्पा, बाय बाय। बाय बाय बिटिया, बाय बाय। चलो आज पतोहिया का पहिला दिन हुआ है ससुरे मइहाँ, खाना बनवाई के रसम करवाई दे अपन, कहि दे मीठे मइहाँ खीर बनाई लिए। सासू मम्मी, खाना मइहाँ का का बनावे का? बिटिया हो, आज तुम्हार पहली बार के रसोई आए ना, तो मीठे मइहाँ जाओ खीर बनाई लिए जाए, बाकी खाना सब बनाई ले है नौकर चाकर। ठीक है सासू मम्मी जी। जाओ, तुमका काम धाम ज्यादा करे के जरूरत नहीं, ठीक है? अब तुम बड़े घर मा बियाही गई है, खाली खीर बनाई लिए जाए, बाकी घर मा सब नौकर चाकर बनावत खाना पीना। जाओ, आओ, साड़ी वाड़ी पहिर के ना रहा करो, सूट पहिर लीन करो, गर्मी परी रही, जरूरी नहीं साड़ी वाड़ी पहिरब हियाँ, सिर पर से पल्ला उल्ला नहीं लेवाई हम, ठीक है? अपन फ्रैंकली रहत जाओ और सूट सलवार पहिर लियो। ठीक है सासू मम्मी। ए सासू मम्मी, पहिरे तो हमरो मन रहा, लेकिन हम सोचन कि पता नहीं अब नए नवेली आयन है, का सोचत जाओ सब जने। इमा का को सोचत जाई, जाओ सूट सलवार पहिर लियो जाए। हाँ बेटा बताओ, जो काम कहना है काम होइगा कि नहीं होइगा? हाँ मम्मी, जितना बैंक में काम रहा सब कुल करवाए कंप्लीट तब आयन, और जितना पैसा बचा रहा सब फिक्स कर दीन गवा। नहीं नहीं, ये तो बहुत बढ़िया करे, अच्छी बात करे फिर। बेटा एक बात बताई, अब नई नवेली दुलहिन है, टेम से घर आए जावा करो, ठीक है? ठीक है मम्मी जी। खाए का बनाए के धरे ना, खाए का मन नहीं आवत किंचा, बार बार वही बिटिया की याद आवत है। अबे तक का फोने नहीं आवा, कहिस तरह बिटिया टेम पउबे अम्मा तो बात करबे। आई तो गवा फोन। हेलो। हाँ नमस्ते अम्मा। अरे नमस्ते बिटिया नमस्ते, तहिनेन से फोन का मनाइत है कि फोन आवा नहीं ना आवा नहीं, खाना ही मुँह में नहीं घुसत है, जा बैठे तोहरे बिना आदत ही पारी है। अरे अम्मा खाए लियो, अब का हुआ, बिना बात करे खइहा पियो ना, अपने शरीरे का ध्यान दिए रहो। हाँ बिटिया, जब से तो चली गए दुइन दिन में मारी बीपी लो होई गा, अम्मा कमजोर होई गए ना। अरे नहीं अम्मा, तुम टेंशन ना लियो, हियाँ सब ठीक ठाक है। थोड़ा आज जौन है कि खीर वीर बनवाइन ना, हमारी सास पहिले रसोई रही, त वही बिजी रहन, बाकी त खाना नौकर चाकर सब लगे हैं, सब बनाए लिहिन। हे बिटिया, बड़े अच्छे घरन में तोर किस्मत खुली गई, अत्ते अच्छे घरन में बढ़िया पहुँची गए, सुखी से रहू, दे नौकर चाकर सब लाग, अपने सास के सेवा कर, अपने मनसवा का सेवा कर, और तो का कुछ ना चाहिए। हाँ हाँ अम्मा, काहे नहीं। बप्पा कहाँ गवा? हे बिटिया, बप्पा गवा खेतन में पानी लगाए। ये अम्मा, चौथी आने कही पठाइयो बप्पा का। बस बिटिया बस, जल्दी ही आई एक दो दिन में, पानी वानी लगाई लिए, पंडित से बिचरवाए पूछ लिए कही आने पठौनी करे के चाहिए, तो फिर पंडित बताई दिया है, तब बप्पा आई जाए तोहरा। ठीक है अम्मा, रखी तो सासू मम्मी जी आवाज लगाए रही। ठीक है बिटिया, रखो, अपन ध्यान रखे बच्चा। चला कम से कम अतना कर्जा पानी काढ़ के अपन जौन है कि बियाह कर दीना अपने बिटिया का अत्ते बड़वारे घर में, कम से कम सुखी तो है हमार बच्चा। एक रोटी एक धोती तरसे का नहीं हमार बिटिया का। बस ये आई जाए तो कह दे पंडित से बिचरवाई लियो, हमारी बिटिया का आना पठौनी करवाई लियो। पतोहिया रे, पतोहिया। जी सासू मम्मी, बुलायो हो? हाँ पतोहिया, बुलायन है। खीर बनाए रहे काल्हि, तो तोहिका नेग अचार में कुछ दीना नहीं रहे, तो सोचे न कि अपनी मन पसंद का तो लइ ले चले, अब हम कुछ दई ना पसंद आवे तो सोनार की दुकान पर चल, जाहे पर हाथ रख दिया है। हाँ, चाहे हार लइ ले, बाला लइ ले, झाला लइ ले, पायल लइ ले, बिछिया लइ ले, जौन तोर सोना चांदी मन करे, जौन पहिरे ओढ़े के मन करे, लइ ले चले। अरे सासू मम्मी, इके सबके का जरूरत ही? अरे नहीं, ऐसे कैसे जरूरत नहीं, जौन रसम है, रसम है। चलो हमारे साथे सोनार की दुकान पर, यहाँ लइ लिया चले। ठीक है सासू मम्मी, अबहिन पर्स लइके आई था हम अपनी। ठीक है, जा तुम पर्स ले आ, हम पैसा ले ले चला जाए फिर। बेटा, जौन हमार पतवाह रखी दिए जाहे पर हाथ, जौन ओके पसंद आवे तुरंत बिल बनाई दिहो आप। बहुत बड़ी पार्टी है, लगत वही सोने का कंगन दिखाए के 6-7 लाख रुपया ले ले, कमाई ले डबल मुनाफा। तो बहन जी, अब हमरे जौन है कि दुकान पर जौन है नई डिजाइन है, मतलब आए तो पुरानी डिजाइन, लेकिन ऐसा डिजाइन तुम कहूँ पइहो ना, अत्ती पुरानी डिजाइन है। तो कंगन के है आपका, अगर आपकी पतोहिया का पसंद आवे बहू का तो फिर देख लियो। अरे दिखाओ तो, आप दिखाओ, पसंद आई है तो ले लेई, चाहे जौन रेट रहे वही के। अरे दादा दादा, ई तो कंगन जैसे अम्मा वाले लागत है, जौन नानी दिहिन है उनका। लियो देखो, अगर आप लोगन का पसंद आए रहे तो फिर इनके रेट बताई दीन जाए। देखो पतोहिया, देखो पसंद है? ई कंगन तो हमका जरूर खरीदे के पड़ी। ई पक्का हमका लागत अम्मा बप्पा गिरवी रखी गए हैं, हमसे छुपाए नहीं, बताए नहीं। खरीद के अपनी अम्मा के लौटरबे। बताओ भला, हमरी शादी खातिर कर्जा लिहिन। का हुआ पतोहिया, कुछ सोच रही? अरे नहीं सासू मम्मी जी, ई कंगन तो हमका बहुत अच्छी डिजाइन लाग रही, इन्हन का लई लियो सासू मम्मी जी। तो भैया इनका पैक कर दियो, खानदानी कंगन लागत है। 7 लाख तक का पा जइहैं माता जी। पैसन के आप काहे टेंशन ले रहे हो? बिल बनाई दियो, पैसा पूरी पेमेंट हो जाई तुम्हरे खाते में। ठीक है माता जी, ठीक है। यतने बड़े घरन में हमरी बिटिया का रिश्ता भवा, अब का लइके जाई, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। सोचित रहन कि 2 किलो जलेबी लइ लई, लेकिन तोय मना करत ही। अरे, इतने बड़े घरन में जाए रहे, बिटिया का आने जा रहे पहली बार, जलेबी जलेबा ना नीकी लगिहै। ती चाउर वाउर लइ लेतू, अब बेच लेतू, अब बेच के ती मिठाई कौनो नीक लइ लेतू, बर्फी अर्फी लइ लेतू, छेना वेना कुछ। हाँ, शायद तो ठीक है कहा, नहीं पता चले समधिन के बेइज्जती होइ जाए। हाँ, तो वही तो, चाउर लइ लियो, आधी बोरिया चाउर लिहे जा, बेच लियो। तो साइकिल से जाई कि कहू के बाइक मांग के लइके जाई? अरे, अब पहली बार जाए रहे, अब बाइक वाइक लइ लियो, साइकिल में उनके दुआरे, घर दुआर उनका पक्का बना है, तने अमीर मनई बड़वार, आ ना नीक लागे तो। नहीं, नहीं, सही तो ये ठीक कहा था। का रे पतोहिया, काहे रोआवत ही? ए सासू मम्मी जी, एक बात कहे का आपसे। हाँ, बोलू ना। का, कौनो दिक्कत परेशानी है का? ए सासू मम्मी जी, ई जौन सोने कंगन लाई है ना खरीद के, ई हमरे अम्मा के अही, हमरे अम्मा के, हमारी अम्मा गिरवी रखी के हमार बियाह करेनी, हमका नहीं बताइनी, यही खातिर हम ई कंगन खरीदा है। का कहे पतोहिया, तोरी अम्मा बप्पा गिरवी रखी के तो बियाह करिन? हम तो उनसे कहेन रहे कि हमका कुछ चीज सामान ना चाहिए, तब इन्हों बताओ कर्जा पानी लइके बियाह करिनी। आखिर हमरे घर में कमी का है? देखो तो तुम, कौनो कमी है हमरे घर में? अब का करी सासू अम्मा, हमका खुद नहीं पता रहा कि कर्जा पानी लिहिनी, और जौन है हमका बिल्कुल अच्छा नहीं लागत कर्जा पानी जो लेती हमरे अम्मा पापा तो। अब बताओ, सोने कंगन गिरवी रखी दिन, सोनार बताओ बेच लीस, अगर आज हम न पहुँच जाइत तो कहू औरे का बेच दियात। नहीं, नहीं, ये तो बहुत बढ़िया करे तो खरीद ली है। एक काम कर पतोहिया, जब जाइस अपने नैहरे तो इनका लइके जाइस आ लौटारिस, लौटार दीस। हमका पैसा ना चाहिए, लेकिन तोरी अम्मा का निशानी है तो नानी के लौटार दीस इनका। धन्यवाद सासू मम्मी जी, यह पूछे के रहा कि पता नहीं आप लौटारे दियो कि ना लौटारे दियो। हे पतोहिया, अब टेंशन ना ले, जैसे तोहार घर जैसे हमारो अब रिश्ता जुड़ा है समधिन से, तो परेशानी हमार परेशानी सब यक्का ही है। अब एक काम कर, हमरे बेटवा के साथे तो चली जा, आवे का ना मना, अब कंगन दई के आ। ठीक है सासू मम्मी जी, बहुत बहुत धन्यवाद आपका, इतनी अच्छी सासू पाए के हम तो धन्य धन्य होइ गए। भगवान हर जन्म में आपका हमरी सासू मम्मी बनावे। अब चल जा, अच्छा जा, जल्दी से जा, जल्दी से। जा तुम सोचा ना, जाओ, जाओ थोड़ा मिठाई सिठाई ले लियो, चाउर बेच लियो, जाओ। का करियो फिर पैसा नहीं तो। ठीक है, भगवान का जनी कत्ता अत्ता गरीबी काहे दी है हमरे पास। अत्ता कोशिश करी कमाई धमाई, कमाई धमाई तो पता नहीं रुपये सब खर्चा होइ जात है, और बचता ही नहीं, अत्ता मेहनत मजूरी करी तब ही न। अपने दोस्ते से मांगे ना है तो वह पैसा नहीं दीस आज। अरे जा, कोनो बात नहीं, चाउर तो हइये है, बेच लियो जा, जा। अब जा, हुआँ हमार बिटिया बनात होई, जा। हे अम्मा, तुम्हार बिटिया खुदै आए गए, बनाई काहे का? जैसे बिटिया का आवाज आई। हे अम्मा, काहे करे हमरे साथे ऐसा है? जौने चीज से हमका नफरत, वह काम आखिर करे तुम पंचे। का होइगा बिटिया, हम समझा नहीं ना। का होइगा बिटिया, कौनो परेशानी भई का? ए अम्मा, हमका हमार सोने कंगन चाहिए। हम कहे ना तुमसे कि जब हमार बियाह होई तो हमका वही गिफ्ट दिहो, तो हमका दियो वही लइके, हम वही लिए आए ना। अब का जवाब दई अपने बिटिया का? अरे बिटिया, उ रखे हैं, आओ, अब आए गए तो आओ, नाश्ता पानी करो, बैठो, बोलो, बतलाओ, उसके बाद ले लिहो आराम से, लइके तो जाए अपने ससुरिया। बस करो, कितना झूठी बोली हो अम्मा पापा, कितना झूठी बोली हो, अपने दिल में दर्द दबायो। आए, इतना बड़ा हम कहे ना तुमसे कर्जा पानी लेके हमार बियाह नहीं करे का। शुरू में हम कर्जा पानी खिलाफ हैं, तब ही ना तुम पंचे गिरवी रखी दी हो कंगन। वही कंगन तो हमरे पास है, तुम्हरे पास कहाँ से मिली है? ए अम्मा, लियो कंगन, लियो अपने हाथे में पहिरो। आज के बाद खबरदार अगर गिरवी रखे कोशिश करे तो, कौनो चीज के जरूरत पड़े तो बतायो हमसे, लेकिन गिरवी न रखियो। ई निशानी है। कहा हम सोनार की दुकान में पहुंच गए तो सोनार हमका दे दीस, अउ कहू पहुंच जाते हमरी जगह तो औरे कहू के बेच दियाते कि ना बेच दियाते, तुम्हारी निशानी चली जाते। दादा रे दादा, हम सोनार भैया से कहेन ना है कि भैया बेचे ना, साल 2 साल में हम कर्जा अदा करके अपन कंगन छुड़ाए ले जाब। अरे उनका मुनाफा मिलत रहा होई तो ई बेचिहैं ना, ओका तुम्हार बात सुनिहैं। कौनो चीज के आज के बाद जरूरत पड़े पैसा कौड़ी तो हमसे बतायो, लेकिन ये भी सामान गिरवी रखे कौनो जरूरत नहीं ना। ए अम्मा, हम जानी थी कंगन तुम्हें बड़ा प्यारे, बिटिया खातिर इतना बड़ा त्याग करे हो कंगन है क्या? ए, ई कंगन तुम्हार बहुत निशानी, बहुत करीब से रखतू, बहुत प्यार से रखतू, हम देखेन ई कंगन पकड़ के रोआवत तुमका। ई कंगन मइहाँ तुम्हार जान बसत है, तुम्हरी अम्मा के निशानी आए। अगर आज ई कंगन सोनार कहू औरे के बेची जाते, तो हमेशा हमेशा के लिए नानी के निशानी मिट जाते। ए बिटिया, बहुत बहुत धन्यवाद तुहार। सही कहे, अगर तोय आज न पहुँच जाती, सोनरवा कहू औरेन का बेची दरते। हे बिटिया, बहुत अच्छा काम करे ले आई, नहीं तो हम तोरी अम्मा का जवाब देइत, कौन मुँह लगाए के घर मा रहित। हम ऐसे वादा करेन है कि हम 2 साल बाद तोर कंगन वापस लौटार के द्याबे। ए जी, तुम अपना काहे दोषी मानत हो? आखिर कहेन तो हमहिन रहे ना कि जाओ गिरवी रखी दिया जाए। आज के बाद वादा करी तुमसे, आज के बाद चाहे जतना परेशानी आवे, काम धंधा मजूरी धतूरी करके जतना बन सपरी करबे और ना बन सपरी ना करबे, लेकिन कर्जा ना लेब, तुम्हार कंगन कबो गिरवी ना रखबे जिंदगी में। हाँ बप्पा, एकदम बिल्कुल सही कहे, कर्जा कबो ना लिहिस जिंदगी मइहाँ गिरवी, हमरे अम्मा के तनी कीमती सामान ना रखिस गिरवी। अगर ना हमार बिटिया लौटे तो हम कौन मुँह देखाई तुमका? चलो ठीक, अच्छा, अंत भला तो सब भला। चलो आ बिटिया, आओ पाहुन, आओ भीतर बैठवा, चाह वाह बनाई तो पियो। आ बिटिया, तुमका तो आना जा रहे तुम्हार बप्पा, आई गई तो अच्छी बात है।